हो दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, ए दिलवा ले गइले। हमार 100 रुपया गिरा पा हो। कैसन रहा? पीला पीला बुशर्ट पहने रहा, सेंट मारे रहा। 100 रुपया नहीं दिया, बस, बस। का हो अंकित भाई, ला यार कुछ खवावा, बहुत दिन होइ गए। बे यार, एक्को रुपया जहर खाए के पैसा नहीं। तो ओकर टेंशन ते काहे लिए थे बे, हम तोर बहुत पुराना मित्र हुई। चल जहरवा हम जहरवा खियाइबे करबो। अब कह दी चाय पकौड़ी खियाओ तो 1 रुपया नहीं देबो। मजाक करते। ए, घेवड़ा खाई लियो। का रे, ते इतना टेंशनान काहे? तोर शादी होत है ना, तू का खुश रह भाई यार, ऐसे टेंशन में बैठा हूँ, है तो टेंशनवा है यार। कौन टेंशन है? तुम्हें तो ना खुश रहे के चाहिए, तुम्हें मिठाई उठाई बांटे के चाहिए। अरे तू ना जान पायो। का? लड़के के बपवा फोन लगाए रहा। का? कि बरतियावन कहिया सिर्फ 50 के लेके आयो। हाँ, तो का फोन लगाए रहा? तो वह तो टेंशन है कि दादा पता नहीं हमार लेके जइहें कि नहीं ले जइहें। तो का? हाँ। पगला हौ तू, मने तू ना जाओ बरतिया, तो बियाहवा केकर होई? बाऊ रहा का रे, बिना खरी। ए, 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 सुन, सुन, सुन। हाँ। ऐसन हाथ मारब ना कि दिल्ली चला जाबे। हे भैया, सुनो बताई। का? हमें दिल्ली नहीं, आगरा जाए के रहा। का भाई? भाग, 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 भाग।